जी की पंचदीप अवधी कॉमेडी में आपके स्वागत बा। आपके बहुत बहुत धन्यवाद। देखा भैया, आज कॉमेडी हमार चुना हुआ गानन पे बाटे कि जवन जवन गाना फिल्म लिखाई बाटे, ओकर का अर्थ बा, का भाव बाटे, अपने अंदाज में हास्य कॉमेडी बा आपन ले। देखा भैया, एक गाना बहुत पहले चला रहा, उ गाना कवन रहा बताई देत हई। अगर उ गाना आज सच होइ जाए त का होइ जाए? मैं जिस दिन भुला दूं तेरा प्यार दिल से, मैं जिस दिन भुला दूं तेरा प्यार दिल से, ये आंखें उसी दिन हो जाए अंधी। तेरे सिवा जो ये देखे किसी को, ये आंखें उसी दिन हो जाए अंधी। भैया देखा, ई गाना हौ, एहमे ई बतावा बा कि तोहरे सिवा केहू देखे त हमार आँख अंधा होइ जाए। अगर ई गाना सच होइ जाए भाई ना, धरती पे जान ले, 80% का, 90% अंधा होइ जाए भाई। लेकिन गनवा सच नाहीं बा, गाना गाना हौ, एमे निभावा गवा। एक गाना भैया बहुत बढ़िया बाटे, ओकरो चर्चा कइ देत हई। 100 साल पहले, कितना बड़ा झूठ बोला जात बाटे। 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, मुझे तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा, कल भी रहेगा। भैया देखा, ई गाना में चाहे जवन अर्थ होई, लेकिन हमरे हास्य कॉमेडी के हिसाब पे आप ही ध्यान दें। कहत हन भैया 100 साल पहले, अरे तो भैया अब उन्हें के बतावे, 100 साल पहले पैदे नाहीं भए रहेन। अब इतने नाहीं कहत हन, भूत भविष्य वर्तमान, ई झूठ, कितना झूठी बड़ाई होत बाटे। एका भैया पूछा जिन, कितना झूठ बड़ाई। और एक भैया आजकल के बाटे ने, कुछ जने कहत हन भगवान हमें कुछ चाहे न, चला जाई धाम पे कहीं हमें कुछ न चाहे। भाई मांगत हन, जम के मांगत हन, लेकिन गाना के लाइन के बाटे वह, ना मांगू मैं सोना चांदी, ना मांगू मैं कोना, ना मैं मांगू सोना चांदी, माँ दिल में हमको कोना। बिगड़ी बनाने वाले, सबको खिलाने वाले, उतारे हम सब तेरी आर। इसी आरती में लिखा गया है, ना मांगू मैं चांदी सोना, ना मांगू धन दौलत, हमको चाहिए एक जगह। लेकिन भाई साहब, केहू जगह ना मांगत बाटे, ज्यादा ज्यादा मनई धन दौलत का। एक गाना भैया और यहाँ गाना तो बहुत बा, एक गाना और आपके बतावे चाहते हैं, तो आप समझे। चलिए भैया, दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई, काहे बनाया तूने माटी के पुतले, काहे बनाया तूने